का करी, ना कुछ खाए मन का है, ना कुछ पिए मन का है। दिन रात यक्का टेंशन खाया जाता है हम्मे। कौनो उपायवो नाय समझ में आवत है कि कवन उपाय करी। अब जब कहूँ जाई चोराई वराई ली तो कौनो जान जाए तो दिन रात गरियइहैं लहरा पीट पीट के। लेकिन तो चोरइबो तो अकेले ना होइ पाई। ए बहिनी ललका जिज्जी, ए बहिनी, नाई सुनती है हो? का हुआ बहिनी मझिला? अरे मने हुआँ से सुखावन खिया से तू ऐसे उठ के चली आयु, ना बतायु कुछ काहे जाइत है। हुआँ सब मुही मुहा करे लागिन कि बहिनी ललका काहे उठ के चली गए हैं। तब तो कहूँ झूठा मूठा बहाना मार दिहन कि उनका छोटका नतिया आवा है, कचुआ आया रहत है वह, यही से नहीं उठ के चली गए हैं। का भवा, कुछ दुख बिरतंत बाटे का? बड़ी सुस्त सुस्त नजर आवत है ये समय तू। अरे नाही बहिनी, कौनो दुख बिरतंत नाय बाय। अरे एक ठो बड़ा चिंता धरे रहत हमरे दिन रात, तो वही हौली हौली आवत है। का भवा बहिनी? अरे ठीक ठाक बाय, कुशल मंगल है? हाँ बहिनी, ठीक ठाक है हो। बैठा तनी तो बताई, जोरे से चिल्लाए वाली बात नाही हुए। का हुए बहिनी जीजी, हम घर पल्लवा अपना खोली आए ना, कहूँ बिलरिया चली जाई, तब दूधवा भर पूरा ढरकाई दियाई। मनिया कहत रहन, अब सी मटकी के इतना खेती भई बाय, इतना कुल्ले कोहड़वा वहका तैयार है, आय, सुना करो। और जब बहिनी वहके सगरो कोहड़ा तैयार होइगा, और जब बेचिस खोचिस आय, हमरे तो हौली हौली आवत है, जइहा वो बेची तइहा अथरबन रुपया पाई। हाँ, तब तो हइये है जीजी। अरे तब खेतिया करत हिन जीजी, तब पइहैं ना। ये अम्मा हम सब का करा जा सकता है? तब मने वही कहत रहे ना, चलो सगरो कोहड़वा तूरी लावा जाए। नाही तो बहिनी, जइहा ई बेची रुपया पैसा पाई, तइहा आके गोड़ भुइमा ना लागी। और हम्मे सबका बोली टिभोली मार मार के, मार ओढ़ाई दियई, तू से बताए थे हम। अरे तब तो हइये है जिज्जी, लड़का ना जो कहूँ 10 रुपया कमाई के दे देता है, तब फूले नहीं समाता है। जइहा लाख 1.5 लाख के बेचिहैं वहाँ का कोहड़वा, तइहा इनके तो भुइमा गोड़ न लागी। हाँ बहिनी, तो वह हम्मे चिंता धरिया है। हम जइबे रहन भी नहीं नवै तूरे, लेकिन तो हम कहे तनी मझिला रहिया तब ठीक रही। आ मझिला बुलाए लेबै और नहीं का नौआ है उनके जयदेव के मेहरारू कहिया उन्हें बुलाए लेबै। तब जीजी हमरे दिमागवा में चलत रहा, हम तो सोचत रहे कि हमरे गौनवा नचाए तबलिया तूरी, लेकिन तो जीजी जब बनी खुदनी तो जान जाई मटकी के हमरे खिया कोहड़वा हुए। भतारी काटो, रोज डेली जात हईन, कोहड़ा गिन गिन के, वप्पा कपड़ा बांध बांध के आवत हईन कि जवने केउ जाए तूरे त हम जानी जाई। तब हम तब कही त बाई कि चलो बलाई उन्हें जयदेव के मेहरारू कहिया और हंसिया लई लियो और सगरो कोहड़वा जवन तूर पाओ बहिनी तवन तूरी लियो, नहीं तो बउकवा भरी काट के रे और बहाय आओ वहीं। कहा कैले हैं जाने जइहैं। कमन की सीआईडी जांच लगाई दे हैं, तब पता पाई जे हैं कि ललका मझिला हुए तूरे हईन। तो का जीजी चलो, लेकिन तो केहू से नहीं सांस न लियो हमार जीजी, न तो हम घरा से नहीं खियतीन जाबे। वैसे ही नहीं हमार नाव खुला बा चुअर चमारिया मई हाँ, तब आवे प्रसिद्ध हो जा जीजी हमारा। गलती से नहीं बहिनी तहारी नाव ना आई तो चिंता ना करो। तब चलो जीजी, अब पल्ला पल्ली लड़के बंद कर दिया है, चलो ना तो जब और तनी सौखिया हो जाई तो पहुई के भताई काटी रखावे। चलो बहिनी, आज से हमारा टेंशन खत्म हुए, तूर तार के आई घरे अपने। आही रे मोरी मैया रे दादा रे दादा, या मोरी मैया, जत्ता त हमार सबका डिलिया नाय बा, वत्ता त कोहड़ावा है हो। अरे वाह जीजी, अरे तो वो हौदवा नाई मोट बा चकुलवा। अरे चकुलवा जैसा ही तैसा ओकर खेतिया हुआ ता बाई। हमरा कुल त बोइत बा तो रिहट जाता है, लागत बा कि पनपतै नाई है। एके भतारी काटी खेतवा देखत आई, कितना धकुंडा धकुंडा यस कोहड़वा लाग बाई। अहि रे मोरी मैया, ये मझिला, हम तो कहित बाई हम काटि काटि के रे दियई दुइ दुइ तीन तीन कोहड़ा, और तू लइ लइ जाओ रख के आओ बहिनी, नाहीं तो एक्को ठौरा न काट मिली। मारी तरबन कोहड़ा बाई खेतवा भयम दादा। अउ कहाँ रहि गा दबिलवा, ना देखाई परे है अबहीं? वहका बैठाए आया है, नढ़िया के रखावत है। अरे वहका भतारी काटी कहि के आया है, जब आई जाई बतवाए लागी त उ बतइबे न करे कि आया है मोटका जिज्जी। हंसिया केरा रख दियो, और हम कोहड़ा पकड़ाइत है, उठा उठा लेके जाओ धइ के आओ। या मोरी जिज्जी, बड़ा करू बाई हुआ, लागत बा तरहिन बैठी जाइत है। चुपाई मार भतारी काटो, जाई केरा रख के आओ, नौटंकी न चापो। घर के बनाया है कि काम धंधा करत जीव लड़ जाता है, या ना तो ये तीन ठोरा कोहड़ा रखे लायक ना है भतारी काटो। जा चुपाई न रख के आओ। अरे जिज्जी, बड़ा गरू है हुआ। भतारी काटो, हाथ गोड़ न रही, पेट जैसा परई, भर भर थरिया खाता है, इनका जांगर जरी गए है। जल्दी से नहीं आओ, बैठी ना रह जाए हुआँ। अब या जिज्जी, अब्बा जा पूत भतार नेवता शुरू करी तब का हुई? अब जवन मेर गारी देता है, अब कहूँ झइत झइत देखाई जिज्जी तब तो फंस जावा जाई। अरे कुछ ना होई, जितना तू डरात है उतना कुछ ना होई। गरियावे लगिहैं त पुरवाई लिया जाई थोड़ा। और थोड़ा भगवान से नहीं कहा जाई, भगवान जी माफ कर दियो हम्मे। कहाँ धइ के आवत है हुआ कोहड़वा सब? या जिज्जी, वहीं लगा रख के आए, दे दे मेहरारू लगा। ठीक है, ठीक है, अब चलो हुआँ हिस्सा लगावा जे बादी में है। राजा जी खजनवा दे दा, रानी जी गहनवा दे दा, बाजे ना मजीरा जैसे हीरा रतनवा दे दा। राजा जी खजनवा दे दा, रानी जी गहनवा दे दा। या जिज्जी, जब तक तो ढोए ना पावा जाई, तो अब तो हमार मन करता हंसिया लइके कुल सगरो बौकवा काट डारो। तब या और का करबई करबो, अब तो कौनो बात चारो नाहीं बाई ढोए वाला। जल्दी जल्दी दौड़ दौड़ के पूरे खेतवा भर में बौकवा काट को। जल्दी करो हमारी जिज्जी। सगरो निपाट दियो, एक्को बौका बचाई ना। नजर लागे राजा मोरे कोहड़े पे, नजर लागे राजा मोरा कोहड़ा पे। अरे जो मैं होतू राजा तुम्हारी जोगिनिया, जो मैं होतू राजा तुम्हारी जोगिनिया, ठाड़ रहतिउ राजा तोरे खेतवा में, नजर लागे राजा मोरे कोहड़ा में, नजर लागे राजा मोरे कोहड़ा में। भाग रे मझली, भाग, या आइ गा भतारी काटी, भाग हियाँ से नी। हाय रे हमारी मैया, अरे हम दादा लूट गेन दादा, ई बर्बाद होई गेन। ई कौने कखिया में गड़ा रहा दादा, हमार कोहड़वा नोच डारे हई दादा ई। अरे का रे भतारी काटी, अरे कौने जिंदगी के बदला लिया आयु रे दादा, निकर बहिरे जवन हमार कोहड़वा काटिस होय दादा, आग लागे रे गाँव होई जाए। काटे त भूता भतारा के मांस खाई ले चुरैलो, जे हमार काटी हो कोहड़वा। अरे निकरी आवा हो भतारी काटो। अहि रे मोरी मैया, ना जानी कउने जनम का बदला लिया है दादा, कुल मारे हमार कोहड़वा काट डारे हइन। अब कटबै नाई करिन ही। अरे गाँव वाला, हमार कोहड़वा चोराइउ लइ गया हइन दादा। ई कवन दीदा चप्पर ही दादा, एतना दादा, ई हमार कोहड़वा। अरे दादा, बहुत दिन से दाँत धरे रही होई। अरे जानत रही होई कि मटकी बेच बेच के अमीर होइ जाई। जे हमार कोहड़ा लइ गवा होई, तेका खाए के रोजी ना हुआ दादा, हमार कोहड़वा। अरे कवन चोराया है ददई? ये हमार जिज्जी, का भवा, काहे गुहार लगाया हयू? अरे बहिनी, देखतिउ ना दादा, हमें बर्बाद कई के छोड़े है, कौनो भतारी काटी के आँखिया में गड़त रहा कोहड़वा हमार। ओ ही रे मोरी मैया, कुल महुलाई गवा बहिनी। ओ रे दादा बहिनी, ललका जिज्जी, ई कौनो बहिनी कोहड़वा बउकवा काट दिया है हो। हाय रे हमार मैया। अरे नाथ हो, ये मोरी मैया, ये कोना नाहीं छोड़े है जिज्जी। आई रे बहिनी, अरे जा भतारी काटा, तुहें खाए के रोजी ना होई, जे लई गई होई दादा। ये रंडिया गरिया ना। ओरा बहिनी, खाए के रोजी का कहते, देखे रोजी ना होई, जे हमार कोहड़वा लई गई मैया। अरे अँखिया में गड़त रहा होई। अरे जानत रहिन बेच खोज के अमीर होई जइहैं। ई कवन उतीरा हुआ बहिनी, लागे खेतिया मार उजार दिया है, हाय रे हमार मैया। अरे वाह रे दादा, यह गाँव का मेहारू, अरे ना जाने मेहारू करिन कि मर्द करिन बहिनी, लेकिन उतीरा नीक नाई करे हइन। अरे बहिनी, हमार लागत है बीपी बढ़ी गई बा, हमें लागत है बेहोश होइ जाबी अब्बे दादा। भले बेहोश हो भतारी काटो, अब्बे आओ चढ़ाई थे। हाय रे बहिनी, यत्ता ते यत्ता ते बउकवा काट दिया है, हाय रे हमार मैया, ई दुश्मनी जिज्जी केहा से रहा? कि तब हमार जिज्जी कभऊ केहू क उजारे रही, वही खेती वती तब उजारे है। अरे बहिनी, हम कौनो भतारी काटी कल्ला तक के नाहीं तूरे हैं, इनके कल्ला तूरन हुए, ना जानी कौनो जनम का जिन्नी के बदला लिया है ये दादा। अरे तो हाँ बहिनी, हो गया सात पुश्त तक खेती ना हुई, बताया दीता दादा, हम जस भूज डारे हई। वो हमार जिज्जी चिंता ना करव तू, अरे भगवान सब देखत है। अरे जे लई गए भैया तो एक ना एक दिन पकड़ी जइहैं। अरे पकड़ी जाई बात कहत ही जिज्जी, तो केहू ना उनके करनी फल मिल जाई। हाँ, ये बहिनी लागत बा जिज्जी गइन कोहड़वा से अगन का हो। आ हिले हमार मैया, अब का होई? का होई का, बड़कनू निकरे है, घर घर कोहड़ा देखे गया है। अब जेकरे घर कोहड़ा रखा रहे, तेके देखो कमन दशा हुआ है। मैं यही सोचन जिज्जी बेहोश होइ गइन दादा। हो रा मझली, अब का होई रे? का होई का, भतारी काटा तोहरन जाती फंसब हम। का बहिनी फंसबा का, तोहरा लोग चोराया है का? अरे नाहीं, नाहीं जिज्जी, कही तो बाई कि जिज्जी का घरा लइके चला, ना तो हमही लोग फंसबै। यहाँ बेहोश होई गया हइन। अरे थाना पुलिस होई तो हमही सबसे पूछ जात होई। कनो में पकड़ के रे जिज्जी का लइके चला दादा, जिज्जी बेहोश होई गया है कोहड़ा से अगन। हाँ बहिनी, मझिला सही कहत है, कोहड़ा खेतवा में ही सब तो खड़ी है, और क्या का लागी? भतारी काटब नहीं का भरी जवानी मरे शौक नाई बाई हम माई। लाया है हमार बाल बच्चा का करिहैं, लाई फंसाई दियो कोहड़ा के से अगन हम माई। अच्छा पकड़ो जिज्जी का लइके चलो खेतवा में से निकालो तो बताई वही लागे।